खजाना खबर तुहीं दिन रहे का? हाँ साहब, हमहिन दे रहे हैं। के अटे? साहब, हमरे गाँव कल्लू और चोन्हर। ये कपड़वा घींची गचाक से गठरिया आइया बहरे, हमहू खोदे दे तू। अरे तू बैठा यार। अरे रुक जा, हम अपने हिसाब से खोदब ना भाई, निपोर देबे तू। अरे तू भाई जब बताई पहले, हमका खने जा यार, हम कहते ही बराबर ही चली जाए। अरे साले। अबे, एक फरुआ जिन मारे जब ये चोरी से खजाना खने आया है, वो बिना परमिशन का, हैं? असल में हमार मरी यह पिलई, वही दफनावे बिना गड़हा खनत ही। बतावा ले, एक जमाना रहन साला कि हमहू 400-400 फीट अखाड़ा में जात रहे। अब ई हालत होइ गई बा कि बीसों फीट जा पहाड़ बाटे साला। सब खान पियन के फर्क आटे, और का। का रे? का बात? जानत हवा मोनिया मर गई बा, साले ओकर ढंग से दवाई कराए होतू तो बच न जातू। अरे तो यार बाबू, दवाइया तो कराए, अब ना बचित का करी अब हम? का दवाई कराऊ? ई झोला छाप डॉक्टर से कराऊ दवाई? कोनो बढ़िया अस्पताल में दिखाया होता तो बच न जातू। हाँ बाबू, यह गलती है, बड़ी अस्पताल ले जा बिना पैसो तो ना रहन है। पैसो ना रहन है, घूमे गए कुछ करत हूँ। बाबू बिगड़ा ना, ओकरे मरे के गम में जान ला, हमहू एकदम पागल भाई। गम में पागल भरा, अब ऐसे घूमबू, ओकर लइ जाके मिट्टी सिट्टी ना दे पावत क्या? भले पिलई आटे, ऊक अच्छे से जा, मिट्टी उट्टी दे, क्रियाकर्म करा। बात तो सही कहत है यार बाबू। चला ठीक है, ओके मिट्टी दे देते, ओकरे बाद फिर ओके तेरही बरन होए करा जाए। हाँ ठीक है, ओके जा सही सुकरा। ये घूमत नहीं है। अब हमहू हो गांव में सबसे अमीर, हमका मिल गया रहस्यमयी गुफा के खजाना के नक्शा। कहो कल्लू। हाँ। का भाई बरबरात किया होता है यार? अरे कुछ ना यार भैया, वो तोहरे मतलब के चीज ना बा। नहीं, नहीं, बाटे तो बहुत मतलब के चीज, लेकिन तू छुपावत है, बतावत नहीं ना। हमका लागत ना खजाना तू अकेल लुटवैया है। कौन खजाना यार? किस खजाना? तू बात करता खजाना सजाना का? अरे उहे जौन कहे रहस्यमयी गुफा खजाना। कहो कहाँ बा बता जा यार, पार्टनरशिप में आधा मेहनत तू कइ जा, आधा हम दोनों जने जौन हटे गाँव भर में सबसे अमीर होइ जाए हो। अरे हाँ, अमीर तो होइ जाबा, जैसे बतावत है, वैसे तोरी कान चार जने और सुन ले तो सब बंट जाए, हैं? बंट जाए तो हम का करबे? सोचे यही हमहू भाई साहब अकेल खोदब ओका, अब बढ़िया से घर बनवाउब, पूरे गांव के टापो टाप घर रहे, समझा? देखा कल्लू भैया, हम तो कहते जौन चीज मिल बांट के खाए में बाटे ना, वो अकेल हजम ना कर पाउबे तू। नहीं, नहीं, हम हजम कर ले भैया, समझा? हजम कर ले जाब, ए बिना। देखी कैसे हजम करत है, देखी, चलते हम पूरे गाँव में बता। अबे ए, कहाँ गाँव में बतावे जात यहाँ तू? अरे दिमाग खराब करबे, फिर मैं जान लिया फिर। नहीं तो का करबे बताओ, बताओ था ये नहीं ना जौन अटे। यार हम कहत हई तू जाब्या। हाँ। मान लो हमा कौनो भयानक चीज होए यार, हाँ, हाँ। और उ साला तोहका मतलब घात पहुँचाई दे, तो ओकर जिम्मेदार के होए? अरे तो हम कहत का जरूरी है अगवा हम नहीं, अगवा तुहू रह सकत है। हाँ, यही बिना ना पूरी मेहनत हम करबे और लास्ट में पीछे से खजाना लेके भाग जाबे। हैं? कौनो चीज हमका दबोच ले तो पीछे लेके भाग जाबे। जा, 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 लूट ले, हम जाते बता। अरे यार, इतना टिनमिना ना यार, निपोरा करत है यार। हाँ, तो फिर बतावा, चुपचाप चली, जौन हो देखा जाए यार घर। एक बात सुना। हाँ। अगर खजाना लेके है ना, हाँ। तो तू जा लावा अपने घरे से फरुआ, और हम जाए लाई अपने घरे से फरुआ, और दोनों जने निकल ले, केहू का कानो कान खबर ना हो। यह बिना ना, हाँ। कि उ नक्शा और केहू के हाथे में लगबो न करे जल्दी। नहीं, काहे का? तोहरे हाथ में लग गा है का? हाथ में ना लगा है बे, दिमाग में बैठा बा। पागल आ सारे नइके, इहाँ जौन गुरुजी देत रहन स्कूल में, तो ना इसके पहाड़ा दिमाग में बैठते ना रहन, उतना बड़ा जौन अटे नक्शा बैठ गया हो। अबे साले, तू है एकदम बौखले का। रतिया में जब सोवत रहे ना, हाँ। शंकर भगवान आए हमरे सपन में, ओकरे बाद हमका ऐसे उठाए ना, अचानक हम डराए गए। हाँ। इतने में शंकर भगवान बोले, "डरो मत बालक, हम तुम्हें कुछ देने आए हैं।" नगवा? अरे नहीं यार, यह नक्शवा तो हमका बताएन है कि ऐसे ऐसे जाब्या, यह चीज मिले, ओकरे बाद एक ठी जौन आ जगह बा, वही खुदाई करब्या, वही से गुफा के जौन आटे रास्ता बा। कहू? हाँ, अउ नक्शा हमरे दिमाग में बा। यही बिना जैसे कहा वैसे करबे, तबे भाई मिल पाए और केहू सुने ना। ना, ना, पागल है क्या? का जान ले, हम सुनबे ना भाई। हाँ, जा तू लाओ फरुआ, हम जाई लाई फरुआ, चली दुनो खोद के निकाल ले। और का, हम तो कहते भाई, वो ठेली ओली ले चली, लाद के लाओ भी ना। अबे साले, ठेलिया से का है के लउब्या यार? तो डाला बुक कर ली। ए यार, हम कहत ही यार, मिल जाए ना डोका बढ़िया आराम से, पहले हुआँ निकाल, दूसरी जगह मुना जाए, ओकरे बाद ओका सोचा जाए कहाँ बेचा जाए। बात ये सही कहत हा। हाँ। हम भैंसी के व्यापारी जानी थे, जने कहाँ उनसे बेच लेवा जाए। अबे यार, भैंसी के व्यापारी से का करे बेच बे? सोना चांदी वो थोड़ी खरीदी है। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। हाँ, जल्दी करो और ये मुलाकात करो। अच्छा, ई मतलब हमरे पड़ोसी पाइ गए हैं खजाना क नस्का, जौन आए नकेल्ले खाए के सोचत हैं सब। देखित हमरे रहते हुए कैसे सब हड़पत है नकेल्ले। चलते ही हमहू पुलिस के लगे लगा दी फोन। कहो हे काका। का हो भैया? तू हमरे धाने खेते के पानी काहे खोल रहा? अरे तो का करी, उपरा के बहत रहन, त हम कहे खोल ली, हमरन काम तनिक चला जा, हमरे काम कम रहन। हाँ, हमरे काम कम रहन, चला जाए तनी से। और जौन हम खदिया डारे रहे, सब तो तोहरे काम चला गा होए। ई बिना तो हमार धान हर साल का आवत गड़बड़ा जात है, एको होत नहीं ना। सब खाद तोहरे काम चला जाए, तोहार धान होई जे नंबर 1 के। अरे भैया, हम ना जानत रहे तू खाद छीटे है ना, ना खोली बहत तो ऐसो रहन पनिया, बह जात। हाँ, बहत रहन, हम कहते एकदम पूछे के तो रहन तोका। चला, गलती होई गई भाई। गलती होई गई, ओका धान बदल ला, समझे कि नहीं? हाँ, तो बदल लेबे। धनवा बदल ला, जितना तोरे के हुए, वो काम कर ले ला, हमारे वाला तू ले ले। अरे, तो हम अपने काम मऊ खाद पाँच डाले, काम आवे, सुनो जात, का जानता है? जौन हमारे खदिया रही से? अरे, तो खदिया जौन और खाली वाले खेतों में बह गया पनिया, ओमा का करबे? अरे, तो ऊ नीचे नीचे आए, बहत ज्यादा, समझे? नीचे नीचे बहत। खोल लीन होई कि जान तो बारिश के पानी रहन, कौन तू सींचे रहे? हाँ, लेकिन अब खोला ना, बता देत ही। हाँ, अब ना खोलब, जा। देखे रहा हो, केहू देखे ना पावे अपना से का। इन्हन फरुआ लग लिखर जइहें, खजाना पा जइहें, हमहिन सब गरीब रह जाबे जौन। कितना तेज जात है। अबे ओए। हाँ साहेब। खजाना खबर तुहीं दिन रहे का? हाँ साहेब, हमहिन दे रहे हैं। के अटे? साहेब, हमरे गाँव कल्लू और चोन्हर। कौन गए? साहेब, ऐसे जाते हैं यहाँ बे। अब सोच ले, अगर खबर झूठ निकली, तोरे पिछवाड़े लाल कर बता देते हैं। अरे साहेब, 100% सही है बात। एक काम करा, चला। हाँ साहेब, जल्दी चलें। आओ साहेब, जल्दी। ए, एक मिनट, नहीं रुका। हाँ साहेब। तोहका कैसे पता वो खजाना खने जाता है? साहेब, हम अपने काने ला सुने, जौन बतलात रहन दोनों मिला। अच्छा। कहत रहन केहू पता ना चले, हम सुन लेन लेकिन। चल। ए कल्लू यार, सुने। का वा? पता ना कौने कौने जगह कहीं लिया चलता है यार, बताओ तो इतना मच्छर साटत है कि नहीं? धीरे बोला यार, ये बताओ खजाना चाही कि नहीं? अरे खजाना चाही राजू, ही जौन अटे गोल गोल जौन अटे घुमाए है चकरी खान, 1 घंटा से अबे तक पहुँचे ना है। अरे तो यार, अब शंकर भगवान हमका जैसे बताए हैं वैसे तो लिया चला, तब तो पहुँचब ना, कैसे पहुँचब? और आवा। बताओ, कोनो शॉर्टकट तो ना बताए ना? अरे यार, वैसे कहाँ शॉर्टकट जनी है? आवा। अरे यार। और धीरे धीरे बोले बस। हाँ। का भाभी? ई रास्ता बताए रहे शंकर भगवान हमका से। अरे साले ने चुपा, जंगलवा, जंगलवा जरूरी रहा, नहीं तो गाँव से निकलते बहरवा है ये बा। अरे तो यार, जौनी के बताए रहन वही के जाब ना, गाँव के निकलब ना तो गाँव वाले जान ना जाइए। यही बिना घुमा फिरा के बताए रहन, आए रहा बस। कबे जौने खुजाटी के लिया जाता, कीरत सीरत ना रहते नहीं है। नाहीं साहब, वही तो हम जाता है। आए रहा, एकदम नजदीके पहुंचा ही जान ले। यहीं रुका। हाँ, चार पेड़े के हाँ। बीचे में बताए रहने। एक, दुई, तीन। हियाँ तीने ठे पेड़ बा बे। अबे साले, खिवा बा। अच्छा। चार पेड़। हे बे, हे। हाँ। मिल गया बे, यहाँ गुफा बा। हाँ। एक मिनट। का बात है? अरे, ऐसे फरुआ मारे के ना बताए रहे। अरे तो का हमें जौन आटे कैसे मारे का फरुआ? अरे खजाना गायब होइ गए, कहेन गुफा जहाँ देखाए, हाँ। हुआँ से थोड़ा सा हट के खोदे का है। अरे तो यार, रस्तो ओकी बनवे का है कि जौन है, एक ही बतावत है। अबे यार, रास्ता नहीं बनवे का है, गुफा से 1 मीटर दूरी पे खोदे का है। अगर गुफा के लगे खोदत हा, तो जान ल्या, यह मिले। का सुअर? अरे भयानक चीज, मतलब डरावनी चीज मिले, तो गुफा से 1 मीटर दूरी मान के चला तकरीबन। जाई घर से फीता लेते का? अरे यार, अपना से फीता लेके टाइम ना है, फटाफट खोदे रहा बस। यही पर से इतना ऐसे खोदा फटाक से, जुट जा। आराम से यार। अच्छा, एक काम करे, तू बैठ के सोता, हम अकेल खन देत ही। हाँ, ठीक है, हम बैठा ही तब तक खन। आराम से खना, गगरी फूटे के ना चाही। अरे नाही, ये जान ले, आलू खनत ही, एको फरुए न छुए पाए। अब तो थक गए होबे। अरे चुप रहता यार, इतने में थक गए तो हमारी जवानी बेकार गए। अरे यार, एकदम तू पहलवान है, यह का लागत है? अरे। आराम से खना यार, आवाज ज्यादा आवती है फरुआ के। अरे चुप रहा, बताई यार। बस, अब ओकरे आगे ना जाया, पीछे, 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 पीछे। हाँ, खोदे रहा, खोदे रहा, जल्दी आए रहा, टाइम बहुत कम है। अरे रुक बे राजू, खनत ही। 1 मिनट। दिखाई के का बे? ना वाह यार, हम तो कहे पाई ये कपड़वा घींची गचाक से गठरिया आई जा बहरे, हमहू खोदे दे तू। अरे तू बैठा यार। अरे रुक जा, हम अपने हिसाब से खोदब ना, भाई निपोर देबे तू। अरे समझे तू भाई दस बताई पहले हमका खने दे यार, हम कहते ही बराबर ही चली जाए। अरे साले। अबे, एक फरुआ जिन मारे जब। ये चोरी से खजाना खने आया है, वो बिना परमिशन का, हैं? अरे तो साहब, हमें परमिशन ले का जरूरत है, हैं? अबे, अरे, तोहका पता हो सरकारी खजाना यार, हैं? खजाना खनबे रे? अबे, अरे साहब, ये बतावा, आपका के बता दिस हम खजाना खने आए ही, हाँ? या ये बताइस। है ई? और का? अरे साहब, ई गांव का महापागल इंसान है। असल में हमार मरी यह पिलई, वही दफनावे बिना गड़हा खनत ही। वह आप ही आए के दखल अंदाजी दे लागे। लेकिन पिलई के है बढ़िया। अरे पिलैया एबे घरे बा, बाबू हमरे ओके तिकथी उकथी तैयार करता है, कहन बेटवा गड़हा खना। तबे पिलई के तिकथी बनत है। अरे त हमार मर्जी साहेब, अब जियाए रहे, ओका इतना लाड प्यार से पाले रहे हे, तो का करी जाए? अब ओका कफन दफन में लाए के दफनाओ भी। एक काम कर, हियां से भाग। काहे के साहेब? हम जौन अटे का मुंह ना बना का? अरे दूसरी जगह मुंह दे, हियां से भाग पहले। अब कब है? ए, खजाना साहेब। खना गया, हाँ? के लिया का साहेब तो कहिया? दिमाग ना काम करता, का रे, का है? अरे साहेब, काहे मारता है? काहे मारता है? चल तो तोहका बताई। अब यहाँ निकल ले यहाँ। अरे साहेब। का हो? हाँ। बतावत हा, हियाँ करे पिलाई मर गया है, तू ओकर जौन है, कपड़ा में हल्की गड़हा खाना था। अरे यार! तो कहा था, जौन है, तो खजाना, खजाना कर लिया आया है। अरे यार, का करी, अकेल गड़हा खने में टाइम लागत भैया। अब भाई, उस तरह का इतना है, उते खोला, खुदा, खुदा आवा है। चल, एक तरह झूठ बोले के चाहिए, बतावत हा। बताओ, पूरी सीजन जौन अटे, बरसात बीत के परबे जौन मेड़ नाहीं बांधे कतौ का। तू आया साले हियाँ हमसे गड़हा खनावे। अरे तो यार का भा भाई, अब जानता है यार, पिलई रही हमार यार, इतना यार, ओका जान ले, बहुत जान ले सेवा कर रहे भाई, अंत में दवाई कराए तब वो ना बची। सेवा करे रहे का करी हम बतावत यार। अरे यार, ते कुकुरे बिलार वैसे बहा दे होते। ए, होश में रह तू, हमरे पिलई कैसे कहता वैसे बहा दे होते। हैं? कैसे कहता है? मार दे पर भाई तुरंत है। बता देते न खोदे खोद, जिन खोदा हम अकेल खोद लेब। सारन।